आज कई दिन होइगा काम करत, ठेकेदार पैसा ना देत ह, भला बतावा। तुका देखी त कई दिन बाद बता। अच्छा। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। मंगर, सोमवार, शुक, ज्ञानी बाबा। एतवार, शनिचर। आज एक हफ्ता होइगा काम करत। क्या बात कर रहे हैं? एक हफ्ता में 5 दिन होत है। अब 5 दिन, हमरे हिसाब से पाँचे दिन होत है, तोरे हिसाब से जय दिन होत होय, ओसे हमसे ना मतलब है। अबे साले। आज चला जाए ठेकेदार के सीधा घरे। ठीक है, समझ गया। ठेकेदार से कहवा जाए। हाँ। ठेकेदार हमार पैसा देत है कि ना? अच्छा। हाँ। तो ठेकेदार कहिहैं, हाँ। न देबे, जा जौन कुछ करत होय, कइ लेहा। हाँ, तो फिर? तो फिर का हो? कुछ न करे होय, चला आवे फरुआ लइके घरे। चला। तो ओ दिन कहत रहा, चाप दे, मर जाएगा। अरे, वो तो ओ दिन ससुर ढेर मनई ना रहे, आज अकेले ही मारे गिराइ गिराइ कोई घरा। बात तो सही है। तो का करबे? ये समझदार तो होता। तो सारे कौआ समझते ना। मजनू। हाँ, बोलो भाई। भगवान का दिया हुआ सब कुछ है। अरे बंद करो यार, ये अपना सन 47 का डायलॉग। अरे पहले पूरी बात तो सुन ले। अरे पूरी नहीं यार, वो अपना इज्जत, दौलत, शोहरत की, इसके बाद का कुछ बोलो। अच्छा। सब कुछ होने के बाद भी अपने पास एक लैला नहीं। हेलो, हाँ, अरे, ओ दिना बोलाए मिले खातिर आए, अउबे ना भए तै। तू बुजरा होइ गया, मोदी के बहिन। लंबा लंबा वादा करा तू, मिले ना आए। हाँ। तोरी झूठी नहीं। बैगन। दाल में तो कुछ काला है दोस्त। पूरी दलिये काली है। जाने? पूरी दलिये काली है। ले आवा, ले जावा। नितिन भाई। हाँ। गदहा उड़त है। पागल है का रे? कहाँ गदहा उड़त है? अरे वो ओलियन देखे रहे यार, उड़त रहन यार। हट, पगलान उगलान है का रे? कहाँ गदहा उड़े लाग? ओलियन देखे रहे, उड़त रहन है। तू कैसे कह दिया यार गदहा उड़त? उड़त कहा थे। कैसे कह दिया? हाँ? कैसे कह दिया? ओलियन उड़त रहन है। कैसे कह दिया गदहा उड़त? ओलियन उड़त है। ओलियन उड़त है। हम कहा कहीं तू गदहा काहे बरे कह दिया? का करता है रे? हट। अरे झगड़ा करता। यार भैया कहा था गदहा उड़त है। अरे कहा था गदहा उड़त है, तू कह दे ना, हाँ उड़त है, यारी दोस्ती में झगड़ा करबे, कह दे आज सुबेरे आई के मैं छते बैठा रहा। इनका ये इतना देर तक समझावत है। झगड़ा करता है यहाँ। चला घरे अपने। जाने हो, ये घूमे टहरे यार, कई दिन काम चली। बात तो सही है। चला कल से काम पे चला जाए। सही में? हाँ यार। अरे देखे यार। ये काम पे जइहैं। ये जानता है भैया गुड्डू, ये काम ही जइहैं। ये ऐसे रोज कहानी करत हैं। ये होइ गया है लोखड़ी। और सुबेर बड़ी बिल सुबेर बड़ी बिल खोदा। जब सुबेरे गाड़ी में घाम लागे, तो बिल हेराई जाते तुमके तुरंत। अब की ना हेराए यार, काल से पक्का है, चला जाए। पक्का है? हाँ, काल से पक्का। अरे रिपोर्टर, अरे हाफत आ रे। वो आपके लिए फोन आया था। बिना हमरे इजाजत के क्या फोन कर दीस? अरे वो नहीं यार, तेरी माँ का। अरे नहीं यार, तेरी माँ का फोन आया था। तेरी बहन की। अबे रिपोर्टर, घर क्या बता? अरे यार, टांगे टूटी भाई। तो पहले बतावे चाहिए ना, टांग का नाम पहले लेना चाहिए ना। कब टूटी? अभी तो मैं घर पे था। अरे अभी यार, जा देख के आ। जल्दी जल्दी में फोन आया यार। झूठ बोलता है। साला अजीब सनकी है यार, हमेशा मारते रहता है। रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। अच्छा, मलिक साहब नहीं। गजब टोपी वाला आदमी।